लड़िका या बच्चा बिना हो, लड़िका या बच्चा बिना घरवा न सोहे। लड़िका या बच्चा बिना घरवा न सोहे, बहू हो बिना, बहू हो बिना अंगना न सोहै बहिनी, बहू हो बिना अंगना न सोहै बहिनी, बहू हो बिना, बहू हो बिना अंगना न सोहै बहिनी, बहू हो बिना। अरे अम्मा, चाह वाह पियो कि गौनइया गावत है? हाँ, वही चाहिए मिली दुलहिन। ये अम्मा, गए रहन गोबरा बहावे, कहन पहले गोबरा ओबरा बहाए दी, सरिया ओरिया साफ होइ जाए, भैंसियन का बहरिया दी, तिनची घाम वाम निकरे बैठे। आ चली हम तो फिर लागे भीतर ये कमवा करी। अच्छा बैठा अम्मा, हम चहिया बना के लइके आवत है। हे बड़की दुलहिन, सुना पहले हमार बात। हाँ अम्मा, कहा। ई कहत है बड़की दुलहिन, आज हमार पकौड़ी खाए के मन कहत बा। तब आज बढ़िया चटपटे पकौड़ी बनत, तब मजा आइ जात। एहमा का बा अम्मा, जात हई बनाई लाओ बढ़िया गरमा गरम चटपटी पकौड़ी और चाह। नाही दुलहिन, तू रहइ दिया बनावे पकौड़ी। एक काम करा, जा छोटकी से कह दिया आज ऊ बनावे चाह पकौड़ी। अब वो गौने के दुलहिन नाई रहि गइन। देखा उनके दुआंगे आए 15 दिन होइ गवा। बियाहे में आई रहिन त एक महीना रही रहिन, और दुआंगे में आए अबहीं 15 दिन उनका होइ गवा। तब अब उनका चूल्हा चौकी काम सौंपा और तू बहरे काम देखा। हाँ अम्मा, यह सही कहत है। ऐसे दुलहिन, जब से तू गौने आई हो, तब से जान लिया पहुँचते हमार सारा घर दुआर संभाल लिहू। घर का चूल्हा चौका, साफ सफाई, सबका कपड़ा लत्ता छाँटब, सबका अच्छे से खाना पीना दियब। और अब तो बहरे के सारा काम संभाल लिहे है, घर से बहरे तू संभारी दुलहिन। अब छोटकऊ के देखै दिया, उनहु कौनो लायक हईन कि नाय? अरे त अम्मा, अबहीं नई नई हईन, हम सोचत रहन रह ले एक आध महीना आराम कइ लिए, ओकरे बाद फिर अपन बनौबे करिहैं। नाही बड़की दुलहिन, 15 दिन ले बनाई खवाई, बहुत बनाई खवाई। अब ऐसे ज्यादा अगर करबू ना तो परकौआ पाई जाए, फिर बनौबे न करे। तू चूल्हा चौका से लिया छुट्टी, अब छोटकी आए बा, उ बनाए खाना, और तू जा घास पात काटी लावा। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा अम्मा? अरे हे छोटकी दुलहिन, आज हमार पकौड़ी खाए के मन कहत बा, त जा तू बढ़िया चटपटे पकौड़ी बनाऊ तू, एकदम कुरकुरे कुरकुर और गरमा गरम चाह। त ठीक बा अम्मा, जात हई बनाए लाऊ। हाँ, जा चाह पकौड़ी बनाई लावा, ओकरे बाद खाना आज तुहिन का बनावे के बा। बड़का के हाथे त बहुत दिन तक खाएन, अब तोहरे हाथे खाए के देखी तू कैसे बनावत हियो। अच्छा जा, जा पहले चाय पकौड़ी बना के लइके आवा, खाए पी लिया जाए, तब वही लगे अब खाना बनाई। ठीक बा अम्मा, जात हई। बेसन, पियाज, मिर्चा कुल सब वहीं धरा बा किचन में, कुछ हेरे के नाई ना। अच्छा ठीक बा अम्मा, अब तोहार देवरानी आइ गे बड़की दुलहिन, अब इतना फाई फाई कई के टहल करे के जरूरत ही नाई ना। एक जनी घर के कई लिया, एक जनी बहरे के कई लिया। जा, जा देखा, भैंसियन का चारा पानी खवाई दिया, ओकरे बाद आवा चाह वाह पी लिया, तब जा घास वास काटी लावा। ठीक बा अम्मा। हाँ बहिनी, हमार बड़की पतोह खाना वाना बनावे में एक नंबर बा। जवन कह दिया बहिनी, उहे बनाए दिया था। पकौड़ी बा, फुलौरी बा, गोझिया, गुलगुला, कुल चीज बहिनी बनावा करा था, खावा करी थी। बड़की दुलहिनिया हमार इतना टेस्टी खाना बनावत है बहिनी, इतना टेस्टी कि काव बताई। पकौड़ी बनाई दिए बहिनी त मन भर के खाई लिया, फुलौरी छान दिए, गोझिया छान दिए, गुलगुला बनाई दिए, बरिया बनाई दिए, कौनो चीजिया बनाई दिए त बहिनी एकदम बहुत टॉप के बनावत है। लेकिन बहिनी बड़के हाथे त बहुत खाएन, अब तंची छोटकी के हाथे खाए के देखी, उहो बनावे बनावे नीक ठीक ठाक बा कि नाय। अगर बड़किन खान टहल बूत करम होइहैं ठीक ठाक, आ खाना वाना नीक नीक बनाई लेत होइहैं, तब तो रखब, ना भगाए दियब कि हुआँ इनका राखब। कहे है पकौड़ी बनावे का, अगर बढ़िया पकौड़ी ना बनाइन, त फिर जान लिया, इनका फिर अपने घर में रहाई न देबे, खदिया दियब, जइहें वहीं नैहरे रहिहें, कह दियब अपने बेटवा के दूसर बियाह। ओही रे मोरी मैया। का बताई बहिनी, बूढ़ा हमरे कहिन पकौड़ी बनाई दिया, आ हमरे पकौड़ी बनावे के सहूरे नाई ना। अब कैसे बनाई हम पकौड़ी? हमका तो यहू नाई पता बा कि पकौड़ी में काव काव डारा जात है। नैहरे में रहन जबले बहिनी, कि तो हमार माई बनावती रही पहिले, ओकरे बाद आइ गइन हमार भौजी, अवै बनावे लागिन। हमार माई हमका कुछ करई नाई देती रही, कुछ हमें बनवाई नाई देती रही, तो हमरे कौनो चीज के सहूर ही रहे। अबहीं बीए में पढ़तीन रहन, माई हमार बियाह कइ दिहिन, अब ससुरे आइ गएन, हमरे कौनो चीज बनावे के सहूर बा ना कुछ। अब कैसे हम बनाई दादा पकौड़ी? हमार बूढ़ा कहती रही कि अगर ना बनाई पाउब नीक के पकौड़ी, तो हमका भगाई देइहैं। अब हम काव करी बहिनी, हमरे कुछ सुझात नाई ना। अच्छा रुका, अपने माई के लगे फोन लगाई, उहै कौनो जुगाड़ बताए। हेलो, प्रणाम बिटिया, प्रणाम। खुश रहा। और कहा बिट्टी, हाल चाल सब बढ़िया बा? अरे माई, काव ठीक बा? हमार बूढ़ा पकौड़ी बनावे कहे हईन हमका, अब पकौड़ी सकौड़ी बनावे के हमरे सहूरे नाई ना, त कैसे बनाई? तुम्हारा कहत रहन बहिनी कि पढ़ाई लिखाई साथे साथे चूल्हा चौका काम सीखे जा, त कहियो चूल्हा चौका डाँड़े जाती नाई रही हो। अब हम कैसे बताई तुमका हियाँ से पकौड़ी कैसे बनावा? ए माई, बूढ़ा हमार कहत रहिन कि अगर आज ये पकौड़ी न बने पइहे ढंग से, त हम इनका भगाई दियब, राखब ना, अपने बेटवा के दूसर बियाह कई दियब। अरे त बिटिया, मोबाइलिया त लेहे निहाइयो। आजकल त मोबाइलिया मेर मेर के खाना बनावे के बतावत हिन, वही मोबाइलिया मंगाई लिया, पकौड़ी कैसे बनाई जात है, और वही में देख देख बनाई डरावा। खाना पीना बनावत ही रही हुआ तू, रोज थोड़ थोड़ सिखत रही हुआ तू, त सीख ना लेहे हुआ तू। अरे त अम्मा, जब पढ़ाई करत रहन त पढ़ी कि खाना बनावे सीखी? सब काम जरूरी हुआ था बिटिया। अब बिटियन की ताईं त चूल्हा चौका सबसे ज्यादा इम्पोर्टेंट हुआ था, सबसे ज्यादा जरूरी। अच्छा ठीक, भाषण ना दिया, हमका बतावा हम काव करी। अरे बहिनी, वही मोबाइल में देख देख बनाई दिया और खवाई दिया अपने बूढ़ा के पकौड़ी। अब तहार शादी बियाह कई दिहन, जिंदगी भर का ठेका नाई ले ले है, वही बनावा और खवावा अपने बूढ़ा का। धरा फोनवा। धई दिही फोन। त भौजाई साथे टहल करावती रहन, त अपना मिनहा करती रहन। रहे दे ई करे का, रहे दे बर्तन मांजे का, रहे दे झाड़ू लगावे का, रहे दे सब्जी काटे, रहे दे रोटी बनावे का। अब कहत हईन कि काहे ना सीखियो। काट दिही फोन। अब हम काव करी बहिनी, मोबाइल में देख के कैसे हम बनाई पकौड़ी? लावा देखी बहिनी, मोबाइल में बतावत बा पकौड़िया बनावे का कि नाय। जैसे बूढ़ा कहे हैं वही मेर पकौड़ी मंगाई। गरमा गरम चटपटी मजेदार कुरकुरी पकौड़ी कैसे बनाए? दुई ठो मिर्चा लिएक बा, प्याज लिएक बा, बेसन लिएक बा, और का? और हाँ, पानी, स्वादा के अनुसार नमक। फिर कुल का एकदम फेंट ले और फेंट के कराही में छान ले। अरे बहिनी, ई तो बड़ा आसान बा। मिर्चवा धरा हइये बा, पियजियो धरी बा, बेसनवा धरा बा। चल थई घोर घार के बनाई दियब। कुछ काटे पीटे के तो बाय नाय। मिर्चा कहे है दू ठो डारे का, तीन ठो प्याज और बेसन, तीनों फेंट के चल थई बनाई दियब पकौड़ी। हाँ नहीं तो। अरे मोरी मैया, लागत बा एकरे कुछ बनावे सहूरे नाई ना का? ना पियजिया मिर्चवा काटेन पकौड़ी छाने जाती बे। अरे मोरी मैया हो, ई तो छोट छोट पकौड़िया छानती है। अब खड़े पियजिया डारा तब तो बड़ी बड़ी पकौड़ी बने के चाही। लागत बा एकदम गोबर गणेशिन बा का? का? ए छोटका। हाँ जिज्जी, का आय? अरे छोटका, मोबाइलिया में का देखत रही लुकुआइली हो? कुछो नाय जिज्जी। तो बहनिया वही बनायो नाय पकौड़िया? नाही जिज्जी, जात है बनावे। काहे इतना सकपकात है छोटका? कौनो बात ही बा का? अरे नाही जिज्जी, कौन बात ही रहे? कुछो नाय। हाँ छोटका, हमसे जिनी डरा, जानियो, हमका अपन बड़ी जेठानी नाय, अपन बड़ी बहिन मानियो। आ कौनो दिक्कत परेशानी होए बहिनी त दिल खोल के हमसे बतायो, तिनको झिझकियो ना कि हाँ दीदी से कहब त दीदी कुछ गलत समझ लेइहैं। कौनो परेशानी होए, कौनो दिक्कत होए बहिनी, तुरंत हमसे बतावा करा, जानियो, तुमका हम अपन छोट बहिन समान मानी थी। ए जीजी, का बताई, देखबै कि उ सासू अम्मा कैसे कहिनी। कहत रही कि आज अगर पकौड़ी ढंग से ना बनायो, तो तुमका राखब ना, खदियर दियब, अपने बेटवा के दूसर बियाह कई दियब। अच्छा, तो यही बात ये टेंशन लैले है, हायो? हाँ, तो जीजी टेंशन काहे ना लैली, हमरे पकौड़ी उकौड़ी बनावे अउबो तो नाई करत। अच्छा, तो ई बात बे। हाँ जीजी, अपने नैहरे खाना वाना नाई बनाए है ज्यादा, हमरे कुछ बनावे नाई आवत नाई। अगर अम्मा जानी जइहैं जीजी कि हमरे कुछ बनावे ना आवत, तो हमका पक्का घर से भगाई देइहैं, हमका रखिहैं ना जीजी। हे जीजी, अब हम का करी? ए छोटका, चुप रहा, चुप रहा, चुप रहा बहिनी, रोवा जिन। इतनी बाती ताई रोवती है तू, रोवा जिन। अरे हम हई ना, बिल्कुल परेशान ना हुआ छोटका, हम हई, हम सब संभारी लियबै। तुहे कुछ बनावे ना आवत ना, तो हम तुमका सिखाउब सब चीज बनावे का। अब बूढ़ा जानियो ना पइहैं। सही में जीजी? और का छोटका? सुना, एक काम करा, तू पियजिया ले आवा, छीला, और मिर्चा ले आवा, मिर्चा ढेपी वेपी काटा, काट के पियाज, मिर्चा, धनिया कुल धोए के धरा, बेसन चाली ली। आज हम तुहे सिखाई थी पकौड़ी कैसे बनत है, आज बताई दियब तो सीख लिहू तो फिर रोजे बनावा किहू। अब देखा छोटका, महीन महीन पियाज काट दिहन, महीन महीन मिर्चा काट दिहन, और धनिया काट दिहन, और बेसन जवन चाले रहन यही मुँह मिलाई दिया था। जानी छोटका, अगर बढ़िया कुरकुरी पकौड़ी बनावे के हुए, त यही में थोड़ी मिलाई दिए। और नाही तो बहिनी चौरे का आटा धरा रहत है घरे में, चौरे का आटा हुए त एक मुट्ठी चौरे का आटा डाल। पकौड़िया एकदम कुरकुरी बने, एकदम जई दाई खाबू तई दाई एकदम कुर्र कुर्र खाए मजा आइ जाए और स्वादो चेंज होइ जाए। देखा अब एतना सामान लइ लिहन, अब देखा हम थोड़ी के जीरा मिर्च का पाउडर मिलाइ दियत है और स्वाद के अनुसार नमक। जैसे बहिनी केहू कुरकुर नमक खात है, केहू मध्यम खात है, तो जेका जस पसंद रहे मिलाइ ली। हाँ जीजी, देखत है, बनावत है वैसे वैसे सीखे रही। और अब एहमा थोड़ी थोड़ी पानी डाल के फेंटे के बा। रह जा, हम तुमका फेंट के देखावत है। ए हाँ, देखा, अब पानी डाल के एकदम ना बहुत गील करे के बा बहिनी, ना ज्यादा टाइट करे के बा, मजे के जैसे पकौड़ी बनावे लायक होइ जाए। हाँ जीजी, तैयार तो कइ दिहू बढ़िया पेस्ट। अच्छा एक काम करा छोटका, अब चूल्हा जलावा तू। चूल्हा? चूल्हा कैसे जलाई जीजी? वही देखा लकड़िया में खर होए, थोड़ी खर धइ दिया नीचे, ओकरे ऊपर से लकड़ी धइ दिया और माचिस लगा के छुआई दिया, बरइ लागे भग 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 भग। ठीक बा जीजी, कोशिश कई के देखत हई। हाँ जीजी, बरि गा, बरि गा चूल्हा, बरि गा। लावा धरा। अरे तो हम का धरी बहिनी, करइहा चढ़ावा, करइहा में तेल डावा गरमाए, और लावा हम डारी पकौड़िया। बगल हुआ एक घान हम छान के तुहे देखाई दी, तब वही लागे तू छानियो। छोटका, थोरे थोर लइके हाथे में और कढ़ाई में डारे जाए, डारे जाए। देखा ऐसे छोट छोट पकौड़ी बनावे, ज्यादा बड़ी बनाबू तो कच्ची रह जाए बीचे में। हाँ जीजी, देखत हई। अच्छा, अब बनाई लेबू कि नाय? हाँ जीजी, अब तो बनाई लेबै। अच्छा ए छोटकी, एक आध ठो गौनई उनई गौतू तब्बो बहिनी। गौनई? जीजी, हमरे तो गाना नाय गावे आवत। नाय गावे नाय आवत? जा बहिनी, का तू सीख के आए है नैहरे से? का करी जीजी, वह पढ़ाई लिखाई मन लगाए रहन। चला कौनो बात नाय, छोटका नाय आवत त नाही सही, हम सिखाए दियब तुमका, कुल चीज सिखाए दियब। झिनवा कई भात जतना से बनायो हो, झिनवा कई भात जतना से बनायो, अरे मूंगिन दाल बघारी, हाँ सीताराम से बनी। छोटका हमरा साथे साथे गावा, तब सीख लिया। अरे मूंगिन दाल बघारी, हाँ सीताराम से बनी। यवन बैठे लखन चारौ भैया हो, जियवन बैठे लखन चारौ भैया, अरे दियई सखिन सब गारी, हाँ सीताराम से बनी। दियई सखिन सब गारी, हाँ सीताराम से बनी। आज अपने छोटकी पतोहिया से कहे रहन पकौड़ी बनावे का, आ यतनी देर होई गया, वही ओकर पकौड़ी नाय बनी। जाई देखी तो काव करती बाय। छोटकी, ए छोटकी। कैसे काया है भौजी तोहरा के देसवा हो, कैसे का है भौजी तोहरा के देसवा, अरे सब सखी मिली दिए गारी, हाँ सीताराम से बनी। अरे सब सखी मिली दिए गारी, हाँ सीताराम से बनी। की दुलहिन, ए छोटकी दुलहिन। मोरी मैया हो, अरे जीजी, अम्मा आवत हईन। छोटकी, अरे झट से एहरी ताई आवे, एहरी ताई आवे, हमका वहरी जाए दे। जौ तोहरे रहा देवर गरिया के मखवा हो, जौ तोहरे रहा देवर गरिया के मखवा, अरे काहे के आया ससुरारी, हाँ सीताराम से बनी। काहे का आया ससुरारी, हाँ सीताराम से बनी। बड़की दुलहिन, तू का करत है हियाँ? हम अम्मा? अरे अम्मा, हम आए रहन देखै, हम कहन चली देखी छोटका कैसे बनावती है पकौड़ी। अच्छा, देखै आई रहिउ कि बतावत ना आई रहिउ एका पकौड़िया बनावे का? अरे सहूर वहूर नाई ना का? अरे नाही अम्मा, ऐसन बात नाई ना, हम कहाँ कुछ बतावत है, हम तो हियाँ बैठी है इतनी दूर, छोटकिन तो बनावत ही बा कुल। देखा अम्मा केतनी नीक नीक पकौड़ी छाने बा। देखत तो हई, छानत तो हईन। जा ए मोटका, तू हियाँ से भागा, भागा तू, हम जानत हई तू हियाँ बैठी होबू एका बतावे। अम्मा खाली हम बैठी नहीं, कुछ बतावत बतावत नाई है। आज हम ओकर परीक्षा लिया चाहत है कि कैसे बनावत है, कैसे नाई बनावत। और जो तू बताई देबू, तब कैसे पता चले कि ओकरे बनाए आवत है कि नाई आवत? हाँ तो अम्मा हम कहाँ बतावती नहीं है, हम कुछ ना कहत है। ठीक बा, ना कुछ पर बतावती है तो चला उठा हियाँ से बताई। अरे अम्मा बैठी ना रहे। कैसे कैसे बनावती बा छोटकी। तू रहा दिया देखै का, मैं बनावती यहाँ पे बना के लइके आई है। आओ हमरे साथे बताई। का सीख के आए हैं ये अपने नैहरे से? जा मोटकी उठी जा दन्न से, हियाँ रुके ना 1 मिनट तक। हे छोटका, जैसे जैसे बताए ही वैसे वैसे छान लिहो, ठीक बा? जात हई। चला अम्मा, चला। अरे मैया, अब काव करी? एक दाईं तो जीजी डार दिहे रहिन, अब दूसरी दाईं कैसे हम डारब? का जानी होई गए बा कि अबहीं कच्चिन बा, कैसे हम जानी? भगवान, बूढ़ो का जानी कवन चुनचुनी पकड़े रहत है, आइ के पलाए लइ गई जीजी का। बैठा मोटका यहीं, हमार गोड़ दबावा। हमारी मैया, गजब बूढ़ा फंसाए दे, एक दाईं डाय दिहे रहन, ओ पता नहीं डाय पावे कराई हम कि ना डाय पावे, कहूँ जरी वरी ना जाए बेचारी। ना बतान कि केतना होइ जाए तो निकाल लिहो, कहूँ जार भूज के धई ना दिए। हरिया हरिया चक्कर मकर के होई मोटका, मीज तू ना गोड़वा। अरे अम्मा, अब संझवा के मीज देब, का आज यही दुनिया गोड़ मिजवासी होई गई। आई संझा के मीजू तो मीजू, हमार यहू जोन मिजवा के मन कहत बा, बहुत जोर गोड़ पिरात बा, लिया मीजा। हे अम्मा, 2 मिनट रुका, हम पानी पी के आवत हई। अब आई भितरिया मा से आवत, यहाँ ढकासी होई गई मोटका, हैं? हम जानत हई तू कथू ताई जाती है। चुपचाप बैठा, गोड़ मीजा हमार, जाग नहीं नहू। बनाए दिया उनका। अरे देखी तो कैसे बनावत ही। तू तो दुलहिन बहुत नीक नीक खाना बनावे जाना तू। जान ले जब से आए हो तब से इतना बढ़िया बढ़िया बनाए बनाए खवाए दिहू कि एकदम आत्मा संतुष्ट होई गए बा। लेकिन अब छोटका तो देखी, उन्हों कुछ बनावे ना आवत है कि ना आवत। अरे अम्मा, अब का बताई, ओका चूल्हा ना बारे आवत तो खाना का बनावे आई। बूढ़ा से बताई देब तो बूढ़ा भड़क जइहैं। कुछ बताओ ना बूढ़ा से, धीरे धीरे सिखाई देब अपने छोटकी का कुल चीज बनावे, बूढ़ा जानी न पइहैं। हाँ, हाँ, मोटकी, उहे पौलिया दबाओ, पौलिया। मीजे रहो, मीजे रहो। भाई बहिनी, बूढ़ा के गोड़ मीजे में हमार मने ना लागत बा। सोचत हई, का जानी छोटकी पकौड़िया डाइस कि नाहीं डाइस कराई हम। जौन डाई रही, ओका निकारिस कि नाहीं निकारिस। कहूँ जारी ना डावे, कहूँ अपने ना जारी जाए कहूँ। बहुत बहिनी उथल पुथल चलती बा हमरे करेजवा में। का करी, कौनो दिमाग लगाए के भागी हियाँ से। ए अम्मा, अम्मा हो, अब का है गमा? देखत हई तोहार दीदा नाहीं लागत बा हमार गोड़ मींजे में। यहाँ वहाँ चक्कर मकर केहे है? अम्मा जात हई लघु शंका, अब्बे आवत हई तुरंत फट से। इंची गोड़ का मींजे कहन तोहका लघु शंका लाग बा, यही करे जात हई, वही करे जात हई, दुनिया भर का नौटंकी लगाए है यही में। जा जल्दी फट से होई के आवा। हाँ बस अम्मा, की गयन की आयन। अगले दरवाजा कहीं ना हलबे, जात है पिछवारे कहीं हलब, ताने बूढ़ा जान ही ना पावे। दो घान बनाए तो चली गई जीजी, अब तीसरका घान कैसे हम बनाई? जैसे छोड़े चली तैसे जरी जरी जाई थी। अरे छोटकी चिंता ना कर, हम आई गए, आई गए। अरे बड़की जीजी आई गई? हाँ हाँ हम आई गए, बगल हो हम हाली हाली छानी। बताई जीजी, बूढ़ा तो पता लगा के चली गई, हमारे तो पता लगा के चली गई, हमारे तो पता लगा के जीजी की पैसा बनाओ। छोटका तुमसे तो कहे रहन है कि तीन चीज लाल लाल कुरकुर होई जाए, पकौड़ी तो छान लियो और पानी लगाए लगाए पकौड़ी लगाए दियो बेसनवा छोट छोट करके। अरे दीदी, जे का बना दिया वही से नाचे। अब हम कल हम बनाए ना है दीदी, मैं बड़ी डर लागत है। बोला दीदी, आज तू बनाई दिया, अब दोबारा बनाओ खाए ना तो हम कोशिश करब। अच्छा ठीक है, बढ़िया पकौड़ी छाना है, तो ये काम करा, बढ़िया लहसुन, मिर्चा, टमाटर, कुल लेके, अब बढ़िया मस्त चटपटी चटपटी पीस दिया। अच्छा, चटनी, पकौड़ी, चाय कुल लेके चला बूढ़ा दिया, बूढ़ा कब्बे से लखती है। ठीक है बड़ी दीदी, लेके चला खाई। चटनी पीसे आवत है कि नहीं? दो मिर्चा ले ली, दो कली लहसुन और टमाटर और धनिया और खूब घसा घसा पीस दिया इसलिए। अरे दीदी, चटनी पीसे आवत हमरे। चटनी हमार माई कबो कबो पिसावत दे, पिसा पिसा खा दे ना, तो हमरे आवत चटनी पीसे। ठीक बा, जल्दी पीस के लेके आ। हाँ बहिनी, चटनी जरूरी बा, बिना चटनी कौन पकौड़ी? गरमा गरम पकौड़ी, गरमा गरम पकौड़ी बहुतै मजेदार बा, और चटनी बिन बेकार बा नाई। तो गरमा गरम पकौड़ी बहुतै मजेदार बा, और चटनी बिन बेकार बा नाई। हाँ, ठीक है। कहीं से जात है, अब 2 मिनट में आवत है। पता नहीं लागत बा कहाँ चली। छोटका जल्दी करे रहा, जल्दी। जल्दी से चटनी पीस के, और लेके जा, हम लेके आओ पकौड़ी, तब तक हम ये छाना है। नहीं तो हम बूढ़ा आ गए ना, कुल पकौड़िया खुल जाए। हाँ, दीदी, पीस है, पीस है। हाँ, ले, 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 खा, गरम गरम पकौड़ी। बोल रहे हैं, गए हो? बड़ी बात तू है, बनी के तो है, इतना नटिया में लागत पकौड़ी छाने में। अरे, हम चटनी, चटनी बनावे लागत ना। हाँ अम्मा, लिया खाए के बतावा कैसे बनी बा। अरे वाह, ई तो जैसे हमरे बड़की पतोहिया के हाथे के बनी पकौड़ी। एकदम जैसन पकौड़ी हमार बड़की पतोहिया बनावत रही, वैसन स्वाद आवत बा हमका। कहो छोटका दुलहिन, पकौड़िया तू छानी हो कि बड़का छानी? नाही अम्मा, हमहिन छान के लावत हई। अरे अम्मा, छानी गए पकौड़िया? हाँ रे बड़की दुलहिनिया, छानी तो गए। अहे बड़की, एकदम जैसे तैं पकौड़िया बनावत रहे, एकदम सेम टू सेम वैसे पकौड़िया बनी बा। वतनै टेस्टी, वतनै मजेदार। कहूँ तहिन तो नाय बनाइसु? अ जा अम्मा, तुहू गजब बाटी हो भाई, हम देखा था हुआँ पिछुआरा से आवत है, तुसे जब पूछ के गयन है, तो गयन पिछुआरे कहीं वैसे वैसे, फिर चली गयन सरिया के लगे, गयन भैंसिया बम्बाती रही, तो ओका खोल के छाहे में बांधेन, घाम लागत रहा ना, तो छाहे में बांधेन, तो के खेत में चली गयन लील गाह हाँके, खेत में लील गाह हाँकेन, तब वही लागे लौट के आवत है। अरे बड़की दुलहिनिया, जतनै सुंदर खनवा तैं बनावती रहे, वतनै सुंदर हमरी जान हमार छोटकी पतोहिया बनाई लियत है। जब पकौड़ी इतनी सुंदर बनाए बा, तब तो कुल खनवे बनाई लियत होए बढ़िया। हाँ तो अम्मा, पकौड़िया तो बड़ी सुंदर देखाती बाटे। अरे वैसे का देखत हो बड़की दुलहिन, खाइ के देखा, खाइ के, बहुत टेस्टी पकौड़ी बनाए बा छोटकी हमार। हाँ फुरे अम्मा, और का? अच्छा हे अम्मा, लिए तू पकौड़िया खा, जाई हम चइहा पनिया लेहे आई। अरे रुका रुका छोटकी दुलहिन, कहाँ जाती है? हम तो खाली तोहार टेस्ट लिए ताई तुहे पकौड़ी तुमसे बनवाए। अब आज तू पास होइ गई हमरे टेस्ट में। तबले छोटकी बतलात बे, तबले हम ही जाई पनिया ले आई अम्मा ताई। ए छोटका, पकौड़ी बना के एकदम हमार मन खुश कइ दियो। आज पहली पहली दाँव तोरे हाथे खाए है, तब आज तोहार नेग चार जरूर तुहे कुछ देबे। हना लिए दुलहिन, ई सोने कंगन पहिर लिया। अरे हमरी मैया हो, ये एतना मोट सोने का कंगन। अरे अम्मा, ये का हमें दियत है? हाँ छोटकी दुलहिन, तुहिन का दियत है। लइ जा, एका पहिर लिया हाथे में। अब आज के बाद एका निकालियो ना, इसे पहिरे रहियो रोज। एका हमार बूढ़ा हमका देहे रहिन, अब हम तुहका दियत है। लिया कंगन पहिर लिया, पकौड़ी उकौड़ी लइके जा, जा बड़का के बुलाइ लिया, और तुहू सब जनी खाए पी लिया। अम्मा कंगन दे हैं, ले चली पहिले अपने बड़की जिज्जी के देखाई। चला बहिनी, जैसे हमार बड़की पतोहिया रही, खूब संस्कारी, गुणवान, सब कुछ करे धरे वाली, और खाना पीना एक से एक नंबर बनावती रही, वैसे हमार छोटकियो मिल गए। अब बहिनी हमार जीव निधरक होइगा। अब दोनों जनी आई गई, आपन घर दुआर सवाचे, दोनों बेटवन का बियाह कइ दिहन बहिनी, दोनों बढ़िया बढ़िया पतोह मिल गई, जान लिया अब गंगा नहाए लिहन। अब हमरे विश्वास होइगा कि हमार दोनों पतोह हमार घर संभारी लइहैं। अबहीं कलिहाँ दुइ करैला फरा रहा, केहू तूरी लइगा का? अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का बा छोटका? अरे हे बड़की जिज्जी, अम्मा कहत हई ना बहुत नीक पकौड़ी बनाए है, एकदम खुश होइ गई जिज्जी। और कहिन कि लिया तुहका नेग दियत है सोने कंगन। अरे वाह छोटका, बड़ा सुंदर कंगन बा बहिनी, पहिर लिया। नाही बड़की जिज्जी, हम ना पहिरब ई कंगन, ई एह कंगन पर तोहार हक बाटे। काहे से जिज्जी पकौड़िया तू ही बनाए है जानियो। चुप रह तू बहिनी, बूढ़ा तू ही दे हैं तो तू पहिरा, हम का करे लई? और जानत हई छोटका, जब हम पहली दाईं बूढ़ा के खाना बनाए खवाए रहन, तो बूढ़ा हमका 50 ठे रुपया देहे रहिन ही। तो जिज्जी वही के मारत कहत हई कि तुहे अम्मा कुछ देहन नाय रहिन, तो तू ही पहिर लिया कंगनवा जानियो। अरे नाही नाही छोटका, हमरे अंदर ई लालच नाय ना कि तुहे बूढ़ा कंगन दिहिन तो हमें नाय दिहिन तो हमरे लालच होइ जाए। अरे बहिनी, अबहीं तू दुलहिन मुलहिन हुआ, हमसे छोट मोटी है, तो तुहे एक दुइ सामान ज्यादा ही दे देइहैं बूढ़ा, तो हमें कौनो दिक्कत ही नाय ना। तू पहिरा, तू पहिरे ओढ़े रहबू तो हमहू वही में खुश रहब। अरे बड़की जिज्जी, भगवान करें तोहरिन खान जेठान सबका मिले। हाँ तो वीडियो देखे वाली हमार सबही भैया बहिनी दीदी लोग, हमरे वीडियो बनावे के इहे मकसद रहा बहिनी कि बहिनी देवरानी जेठानी में पटीदारी और हैमस नाय रहे के चाही, जानियो, मिलजुल के रहे के चाही। अगर छोट देवरान घर में आवत बा बहिनी, नाय ओकरे सहूर ढंग बा, तो बड़ी जेठान के फर्ज हुए कि अपने घर के रीति रिवाज, अपने घर के सहूर संस्कार और काम धंधा नाय करे आवत बा, तो सब अपने छोट जेठान देवरान का सिखावे। हाँ बहिनी, देखी थी बहुत जनी है ना कि देवरान आइ जाए तो एकदम बूढ़ा के कपारे पे चढ़ी जइहैं। 24 घंटा देवरानी के चुगली करा करिहैं सास से। छोटकी यस करती बा, छोटकी वस करती बा, हेई नाय सहूर बा, होई नाय सहूर बाटे। हियाँ तक कि बहिनी नंद लोग हैं, उनहू सब इहे काम करत हिन। तो बहिनी, ई सब नाय करे के चाही। कौनो कमी होत बा इंसान से तो ओका समझाए दिया, बताए दिया, सिखाए दिया और मिलजुल के प्रेम से रहा साथे। काहे से बहिनी, जवन खुशी मिलजुल के साथे रहन बा, उ खुशी एक दूसरे से जलन करे में नाय ना। अब अगर हमार वीडियो नीक लाग होए तो सबही जने हमरे चैनल कल्लू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक जरूर कर दिया जाए।